अरे हे बड़की जिज्जी। का हुए हो? अरे बड़की जिज्जी, अपने पतोहिया के बस में अपने कइ लो, मारे बा पूरे गांव में तहार नाव गन्हवाए बा। हे चटकीला भतार काटो, हमरे पतोहिया कहे से पहिले ना अपने बहिनिया के देख लियो, जीजा किहाँ आए रही और सौत बनि के बैठ गई, आपन नाई देख पइबू, दूसरे के यहाँ दावे चली अइबू। अरे बड़की जिज्जी, तू तो रिसियाई गई, हम तुहें बतावे आ रहन कि नई उमर के तोहर पतोह बा, अपने बस में कइ लियो, ना तो नाव गन्हवाई दी। अरे काव किहिस रे हमार पतोहिया, काव किहिस जौन ते झूठा बदनाम किहे है? अरे कवन करम ऐसा नाई किहिस जवन अपने मामा के बेटवा के संगरी सोई गए? और ऊपर से पूछा कि काव कइली। ते कैसे जानत है? गांव भर के नाउन भए हो का कि पूरे गांव खबर रहत है तुहें? अरे हम नाउन नाई भए है, लेकिन चार दुआरे मिले जुले आई थे, जाई थे तो सुनी थे तोहरे पतोह कारनामा। तोहरे घर थोड़ी ना बा कि नाक कटाई घर में कोहबरे में बैठ जाओ, देखाई बना करो, मुंह ना देखाओ केहू का। अरे बाप रे बाप, बढ़िया ही तू दूसरे के समझावे। एक उंगली अगर केहू को ओर उठैबू ना तो तीन उंगली तोहरे ही ओर उठा रहत है। ए बड़की जिज्जी, चाहे तू धसो, चाहे तोहर पतोहिया जाके धसे, चाहे तोहर सत्यानाश हो जा, हमसे का करे है? वो तो आपन समझ के हम बतावे चली आए, चाहे रहो या धसो। काहे भागत रे भतरा काटी, तै धसी जा, तोर बहिनिया धसी जाए, तोर मर्दा धसी जाए।